अबे, कल गाड़ी मांगे दिहे ना, हमार तबीयत खराब रही। हमार गाड़ी हम चाहे दी, चाहे ना दी। रंगबाज बन गया तू। हाँ, रंगबाज यही। कहा बे, फोन पे BMW Mercedes मंगा दे। तो है इतनी बड़ी औकात है ना, रुक जा। अनिल भाई, हेलो अनिल, BMW लेके आओ तो। बस मैं दिखाई थी, ऐसी सारी सारी। लेता है BMW। अब्बे आवत यहाँ रुका, फोनवा तो करे नहीं अपने आईफोनवा से। तू? ये है BMW? बस नहीं है यार भैया। चला। BMW है। और का? धक्को दे दी, स्टार्ट ना होती है। नहीं दिया फिर। भाई। हाँ भाई। ट्रैक्टर चला चला हमार जीव बियाए बाटे। तो फिर हमारे चला जा। ना यार, हमार मन कहते कि मास्टर बन जाई। बन जा यार, तब तो और अच्छी बात है, हमरे के का पढ़ाओ लिखाओ। लेकिन यार, के गधारा बर्बाद करे मास्टर। फिर और कुछ बन जा यार। मन कहत बा यार कि हम बन जाई वकील। बन जा, बन जा यार, अगर हमारे सबके गांव में लड़ाई झगड़ा होए, हाँ, तो तू रहबा छुड़ा देबा। लेकिन वकील में झूठ बोला जाता है, हमारी मम्मी कहें कि झूठ बोले ना चाहिए। तो फिर का बनबा भैया तू? यार, हाँ, बन जाई आर्मी। आर्मी, हाँ, होई जा, ठीक है, अच्छी बात है। बहुत बढ़िया सोचे है। लेकिन इनम गोली हमें लाग जाए, तो हम खत्म हो जाबे। लेकिन अब कुछ नाम बनैया का वहाँ, तू ये का बताओ हम चलाओ भैया ट्रैक्टर जाती पप्पू खेत जोते अब हम। यार, तू तो ट्रैक्टर चलाओ का तो क्या चल रहा है? यार, लागे था दुकनिया बंद होई के बा। दादा। हाँ भैया। दे देता हूँ। पैसा दियो पहले तो बताई। दादा। या। मोबाइल क्यों देख? तो दिया थी अपने गर्लफ्रेंड से चल मिला। सारे, वो भैंस या सारे। फिर क्या कहे थे मेरे मालिक का? बात है, भैंस या तो और का, कहाँ जाए का? मिले दे ओका। मिले ना, चल घरे। हम पे ही चढ़ी बात तोहरे। अच्छा भैया, हमारे ना चाहिए, लेकिन वो भैंस या चल घरे। मिला दे हमें फिर। तेरे मालिक कसम। यार, फिर हमें मालिक तू कसम रख दे, फिर चला अब तू। चल। चला। इनके कहाँ ले, उनके कहाँ जाए बगा, सोचिया इनके बात उनकी। लवा इनकी बा पगलू। इनके बात। चल। चल। सरकार इतना बढ़िया, आज इनकी खुआए बा, एकदम बढ़िया बा। दानिश भैया, यहाँ का करता है? कुछ ना यार, घाम बहुत तेज है यार, धान काटे। हाँ। यहाँ सोतारी फोर के। अच्छा। और वो कलिया के बहुत पी हुई ले रहा। हाँ, नशा ये रहा बहुत ज्यादा है। हाँ भैया, कलिया ज्यादा हो गई फोर के। ये यार, यूपी के लौंडन में कमी है बहुत। कौन कमी है? अरे बहुत बड़ी कमी है, देखत है, जौन देश विदेश में रहत हैं, वे भाला फेंक और कुश्ती, आर्मी की तैयारी, हर एक चीज की तैयारी करता है और तू यहाँ दारू पी के बेइज्जती करावत है गाँव भरे में। तू का समझ ले, यूपी के लौंडा ऐसे घूमत है? यार बैठ या कि तो से भी। खड़ा हो जा भैया, हम बैठ ना पाई। क्या है यार, यही उम्र में ये तब है कहा थी यूपी के लौंडन में कमी है, बहुत ज्यादा कमी तू का समझे ला यूपी वाले लौंडन कम? और का, का करता है यूपी वाले लौंडन? दुर्गा पूजा की तैयारी, भंडारा की तैयारी, ऑर्केस्ट्रा की तैयारी, हाँ। और एक दिन बचत तो पेपर की तैयारी। बस ये कुल और कर सकता है, और कुछ ना कर। कौन छगड़ी आती है हम? पता ना क्या, हम तो अब धान काट के आओ थे, हमें ना पता है। रुक जा, मौका देख के आई। जाए। हम तो कहत रहा तोले पलटवा मा छगड़ी चर दिया, लेकिन हियाँ तो भैंस चर दिया। हट, हट। अपन भैंस हाँक ले जा, ना तो भैंसों के बाद तो पर मुकदमा कर दे भाई। का हो? हाँफत हा, कहाँ से आवत का हा? पे नहीं, हमें पलटवा में झगड़ू भैंस चरते हुए करे ना हाँके। अच्छा, ये तो कमी है तोहरे अंदर। कौन हमरे कमी है? पूरा यूपी वाले लौंडन के मन कमी है। कौन कमी है? दिल्ली के लौंडे जवान होते ना, हाँ। गर्लफ्रेंड शादी है तो होटल में मिला थे, हाँ। नाइट किताब के साथे स्कूल में। अच्छा। यूपी के लौंडन में कौन कमी है? यूपी के लौंडन में पता कौन कमी है? बताओ। लौंडे जब जवान होते तो तारीफ में मिला थे, हाँ। नाइट बाप साथे चौकी मिला थे। यार मन कहा था बेगर सब सब फोड़ फाड़ डाली। मूड खराब को बिक्री उक्री होत ना है सारे की। का हो, आज कह रहे सब है ठाड़ करे हाँ। का करी यार, जवान रिक्शा है, हरदम बिगड़ा रहा था, जहाँ लगे एको रुपया कमा ना मिलते। हम बताइए का कहे बिगड़ा रहा है? का? हाँ? तू का दो यार, दरुआ सरुआ, का है जामो एक बताइए, हमें दारू शराबी वाली बात ना करया। तो का करो? एक बात बताई तो हैरान हो जाबा तू। का बात बताओ, अच्छा बताओ फिर। जब सांप दारू पियत है, ना पिए रहत है, हाँ। तो ऐसे सीधा चलत है। हाँ, दारू सीधे चलत है। दारू पिए रहा तो ऐसे ऐसे चलत है, जाने कि नाहीं? हाँ, ऐसे ऐसे। हाँ, तो हम अपने पैसे दारू पिए ना। हाँ। हाँ। और एक और बताई? हाँ, बताओ। ये लेवा है पेट्रोल 1 लीटर। हाँ, ले। पूरा छींक दे यहीं पे। हाँ, तो नहीं होइए फिर। हाँ, नहीं होइए फिर, एकदम माजी लाई के एकदम फूंक दिया। ता कहियो ना बना के एकदम बहुत तेज चले। अच्छा। हाँ, और सबसे ली थी 10 रुपये, तो 5 रुपये दे दे, फिर हम चली। 5 रुपया? हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच। हाँ। 5 रुपया, 5 रुपया लेंगे, भागे। ठीक है, चल। 5 रुपया लेंगे, भागे। ठीक है, चलते ही फिर। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। यार, इतना बीस तबो 9000 रुपया बचा के रखे। हाँ, बोले, बोले ना। बटोर के रखे। माल निकाल, माल, माल, माल निकाल। माल का? माल हमारे घरे बाटे। अरे, पैसा निकाल, पैसा। अच्छा, तू है वो डाकुआ जो शरीफ बन के सबके पैसे लूटे थे, हाँ? हाँ। तुम्हारा पैसे लूटे आया, हाँ? हाँ, वो करे, ओए, रुक जा। जल्दी जाना, डब्बा ठंडा है ये। रुक जा, रुक जा। ले, अब निकाल तू सब जो रखी हुआ। डाल के रोक। ले भैया। ले, जो जल्दी निकाल, मोटा पैसे लूटे आ रहा। ला मोबाइल दे। आई जाना भाई। नमस्ते भैया। नमस्ते। भौबा, हो जाए दंगा, हम वही अयोध्या के लफंगा।